ठे और ठीक बा। अरे मोरे मैया रे, देखा लाज शरम धोई के। एक ठे गाना सुनाई तोहैं? हाँ, सुनावा। ए भौजी, ए भौजी, सिल देबे चोलिया तोहार केवड़िया बंद कइके। हे देवरू, हे देवरू, फार देबे गाड़िया तोहार केवड़िया बंद कइके। ए भौजी, तू तो एकदम चली गई रियलिटी में। हाँ, बैठा, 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 बैठा। कौन नदी गाड़ू? देख ला बहिनी। तू पैसे ये जोन्हरिया में देवे आ रहे हैं? अरे हाँ, जोन्हरिया में पैसे देवे आ रहे हैं, और कुछ करत रहे? नहीं, कुछ और ना करे, अरे पागल जो नहीं ना। हाँ। खोदी खोदी हमर ढोढ़िया देवरे इनार कइले बा, हम ना छिनार रहनी, भतरे छिनार कइले बा। ए नदी गाड़ा पता न कहाँ निकला रहत है। यही का जनी कवन आए के हग देहे बा। जौने दिन देख लेब ना दतियाई के ओकर गोड़वई काट लेबे। बतावा, धान निरावे लाए भा बाटे और हग के चला गा है। एक गन्हाई तो कैसे हम निराई? का जनी कौने के लैटरिन नाई बाटे, चला आवत है, धई के चला जाई छोत भर। हमार जवन एक ठे जेठनिया बा, उ तो आई ना भैंसिया घरे में से निकलत ना, जैसे चार ठे लड़का केची केचा होई गए बाटेन, तब अब खेती गिरस्ती काम आई जाई ना, त बड़े फराहरे चूल्हे में लपट जाई बनावे बिदा। और जब खेतियो गिरस्ती काम ना रही ना, तब उनके हइये तामन धरे रहे, हरदम रोगाने रही। आए दिन बैंकी पहुँची रही हैं और डॉक्टरी पहुँची रही हैं। का जानी केतना हमरे जेठौतवा के रुपया था, एके मड़ई चुआ था, उनके कमाई में नाई जुड़त हौ कि करकट रखवाए देई। कह के गा रहन कि मिल मिलाए के रखवाए देब। हमरो भतार भेजेब, हमहू अपना चाहे चुए चाहे कुछ भी होए। ई बुढ़वा नदी गाड़ा चला गई ससुरारी जाए के मेहरी के लगे सटा बाटेन, आ नदी गाड़ू नाई कहेन, ऐसे अच्छा बंटवारा कई के ग होइत। झगड़ा लड़ाई कई के चला गएन, हमने ही जरत मरत बाटी। ई हमार जेठनिया पता न काव करवाई ले, अबहीं पता न काव करवाई। का भय हो दुलहिन, काहे इतना बोलत हऊ हो? का बा? का भय? काहे इतना बोलत हो? अरे तू इतना पातर छीतर होई के निरावत हऊ, तोहार जेठनिया का करथिन हो? अरे हमार काल्हि के बिटिहनी भवा, 16 साल के लवंडी हौ, उ काम नाई करी, खेते में आई, ओकर ब्यूटी न घट गई, ओकर मोटाई न पचियाई, ओकरे हैया लग जाए, ओकरे मोटाई में ऐसन घुन पकड़ी, ऐसन घुन पकड़ी ना कि उनके उठावे बैठावे वाला केहू न मिली। यही देवरान उठाई भतरा छोड़ के भाग जाई। अबहीं भतरा लाली लिपस्टिक चाटत हौ त निक लागत हौ ओके। अब जौने दिन एकदम रोगाए जइहें ना, तब देखी त के पूछत है। अब भतार काटो खेते में ना अइहें खटई, खट खट हम धरब खाए दे। हमरे कवन लड़की लड़का हन रानी, चार ठे कचेली कचेला तोहरे बाटेन, तोर खात हन, करबी ना त कुछ लगबी, लेकिन तबो ना निकले चाहत। का करी, अपने मर्दा से हार है नदी गाड़े से। अगर उ अलगे होई जात, उ लायक रहा त हमें कौन जरूरी रहा जरे मरे के एकरे साथे मोटकी भैंसिया खतिया का करबू, उनके कौनो चीज के कमी ना बाटे। और उनकर आदमी अपन कमाए कमाए भेजत बा, अपन उन घरे में ऐश करत हइन। सही कहत हो बहिनी, जीव बहुत खिसियाए के बा। नैहरवा चली जाबे ना, जानत हूँ, चार ठे भौजाई हइन, भौजाई के साथे ननद कई दिन टिकी, जानू? हाँ, जाब तू झूठे झगड़ा किचाइन होई, ऐसे अच्छा अपने घरे न पड़ी रही नून रोटी खाए के। हाँ, लेकिन उनके करे के, अरे का करबू, अपन अबहीं कलिया देखे न, मर्दा उनकर रुपया भेजे रहेन है क्या, खूब गिनत के जात रहे। हाँ। हाँ, और गरहिन मलहनी बजारे, हाँ। इतना काजू किशमिश, आय बहिनी, आए दिन उ महलनी लगत कौन लवंडन से ऐसे सेट बाटे, तबे आए दिन जात। अरे। अब भतरा नदी गाड़ू जौन बहुत लाली लिपस्टिक देत हन ना, बहिनी निक लागत, रुपया भेजत हन महीना महीना में ना। देखू एक दिन उनके ठिकाने ना लगा देस, उहे पक्का पिटाए देस, एक मिली, एक मिली ड्रम में भर देस, उहे हालो ना हो खोई दई है रुकनाती के। हाँ, अरे उनके जौन उहे ना उनकर मंत्री के दुकनिया, हाँ। वही पर से खूब बड़ा, इतना बड़ा बड़ा गोला गरी के लेत रहिन है। और तू तो रानी ऐसन बाटू, तोहार मन से तो बहिनी, हमार भतरा जब कमात लायक के रहत देत, त हमहू खाए के अछल बिछल के कचौड़ी भा रहित, यूं भा रहित। कही, बुरा जिन मानू। ना ए बहिनी, हम तोहे आपन बहिन मानी था, काहे बुरा मानब? देखा, एक में रहबू न त घाटे रही। हाँ। जानू, ऐसे अच्छा अलगे होइ जा, ऐसे हमहू अक्के में रहे ने। हाँ। हे भगवान, एक एक कढ़ैया बनवे खियावे के पड़े। वैसे हमहू के ओने टट्टी पिसाब ओकर लड़का कह देथन त हमही के धोवावे के पड़त है। और जाना तो जब बनाए के धई दे, खाए वाले इतना जुट जाए ने कि एक रोटी मिले ने। हाँ। कभो कभो पनियो पी के सुत्ते के होइ जाए। अरे मोरे माई। अब देखा हमार तहार तो बहुत नरक के जिंदगी भा रहा। सुना, हमार बात माना, धीरे से उनसे अलगे होइ जा, जानू। हाँ बहिनी, तू सही कहत हो। अलगे होइ जा। लेकिन देखा, हमार मर्दा कमात नाय। आपन समझ के तोहे बतावत है, अरे थोड़के कमा अरे हे बहिनी, हम केहू से कहे ना जाते, तू हम जानत है, तू अपने समझ के कहत हो, लेकिन हमार मर्दा कमात ना, लेकिन अलगे होइ जाब ना, तो उहो कमाई जब ओकरे गाड़ी भार पड़ी। चला, अच्छा, ठीक बा। लोड रही तबे ना। अच्छा बहिनी, अब हम जात है ने। हाँ बहिनी, जा। ठीक। आवत जात रहू तनी बहिनी। ठीक बा। आवत जात रहू तनी बोल, चाहा तनी दिलक बतिया कहि देइत है, तोसे ना बोझवा हल्का होइ जात है मुड़वा। ठीक बा, ठीक बा, तोहार परेशानी समझत है। हाँ बहिनी। लेकिन बतिया याद रखू। अरे बहिनी, तू एकदम तोहार बात सर आँखों पे, तू एकदम टेंशन जिन ला। ई फलनवा बहू सहिया ही कहत बाटे। अगर चला, अच्छा, हम जात है, अब आग लगाई देहे है, अब जलन। ई का बोले से ऐसे कहि के सुना है? वैसे सही कहा था फलानवा बाऊ, अलगे होइ जाब ना तो अछल बिछल के खाब, ओनहु नदी गाड़ू कमइहैं, अब कौनो चीज की कमी ना रही, अलगे करवाए के करकट रखवाए लेब। चलत हई माई के धान नहीं ऊपर पड़ी है धान के खेती में, का हमहीं लीलत है, हमरे तो लड़को लड़की ना बाटेन। चलत है नदी गाड़ू सब कहई के अलगौजी का ना करवाए तो कही का हथिया अगर साथे साथे काम करी ठीक बा, ना करी तो अलगे आज होइ जाब अब। हेलो, हाँ, सुनत है तू बियाह करत है? बियाह अगर करे होबा ना तो ठीक ना खाई। का? का कहत है? अरे हम तोहरे मेहररुआ के झोंटो उपार के मारब, आ तोहार का करब, तू मेहररुओ लायक न रहि जाबे नदिगाड़ू। का रे नदिगाड़े, का? तोरे बदे हम दिन रात एक कइ नाय, आपन मनसेधू परदेस भेज देहे। नदिगाड़ू तू जाते बियाह कइके मौजे? अच्छा, मतलब तोहरे जिंदगी में बहार, हमरे जिंदगी में उतार। हैं, हम अइसन होवे न देब। तू हम्मे उम्मे के आशिक मत समझा, हम बहुत चिपकू आशिक है, चिपकू। हाँ, का कहे? छोड़ देबा हम्मे? अरे ऐसे कैसे तू हम्मे छोड़ देबा? छोड़ के देखा, हम बदे दिन के रात एक कइ नाय, तू हमरे साथे गद्दारी करते। अच्छा चला, हमार तोहार झगड़ा खतम करा, हम तोहे किस्सी देत है ने, अब दूसर बियाह मत करा। का? एक ठे और? ठीक बा। अरे मोरे मैया रे, देखा लाज शरम धोई के पी गवा बाटू, और तौने हमें लाज शरम गुण सहूर सिखावत हू। ए भतारे से बतियावत हऊ तो का चोरावत हऊ? हमें पता हो कौनो आशिक ओशिक लगत हैं। केस बहिनी, तू हमार बतिया पीछे खड़ी होके सुनत रहू? सुनत ना रहे, ई बतावा। अरे 9-16 साल के बिटिहनी भ हऊ, ओ भाई हमार सब जे उमर पड़ा बाटे, हम तो कबो ऐसे ना चपकी। जेठ बड़ी होई के चार गदेला होई गेन, तबो इनकर जवानी उतरत नाई, बेतना जवानी चढ़ा बाटे। 16 साल के बिटिहनिन की नाही प्यार करत बाटिन, बतावा। धान निरावे के खेते में बिराजत बाटे और नैन मटक्का करत हऊ, लाज शरम नाई लगत, जेठ बड़ी हऊ, छोट होई के बोली तबे लजाबू। अरे कंगड़िनिया कहाँ से आई गए? कंगड़िनिया हरामखोर, हम्मे कंगड़िन कहत हऊ? दीदी हो, जेठान हो, जेठानी नहीं रहा, नहीं बार बनाए दे, बताए देत है मुड़े में के। हे जौन कलर पेंट कराए हऊ, हर हफ्ते जात हू ना पार्लर में, खूब जाबू जुल्फी सजाए के, बताए देत है। ऐसे तू देख देख जरबू, तबे सुख के छोहड़ा भा हऊ। इही नाते तू ऐसे बाटू। हाँ, अपने इहे दूसरे के नदिगाड़े छार है, अपने भतरा नदिगाड़े छार, हमार भतरे आज ई दिन देखावत बा। हम तोहार हे देख, तड़बड़ तड़बड़ हमसे बाजी जिन, कह दी तो मंगना ना कह दी। कैसन मंगना हो? ओतना सज्जे के खेती गृहस्थी में खटी खाए बिदा, तोहरे त ज्यादा परिवार है न, इतना इतना कोहा भर भर भात चाही खाए बिदा। हम तो दुइये मुर्गी है, हमरे फलाना नदिगाड़ा रहबो नाई करत। भतार हमार कमाए के देत बा, सोड़ा माटी हमार भतार ना बा, तनकी भर जा खुरपी आए दीन, एनकर ढेर होइ गया, कर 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 आके हमरे कपारे पे ना दे। लगाए कुल होत ना, जंगरौ पेरे के पड़त पहले। हमार गदेली गदेलन निंगराए जिन, हमरे लड़के से एक लोटा पानी मांगे जिन, तोके जानब। कवन लाइक देत हैं? चाची महतारी है, कौनो पूछते ना, अब तोहरे नहीं, ऐसे गांड मटकाई के भागत हैं। तोहरे नहीं बझनिए ना है, पैदा करे।